सरवा, बड़ा टेंशन वाली बात है। एक महीना बियाह बीते भर, एक महीने तक तो राजा खूब पैसा चला। जौन खिचड़ी मिला रहा, तिलवई मिला रहा, कोहबरे मिला रहा, एकदम चापम चाप उड़ाए, आ गाँव के लौंडा सारे। जब तक पैसा रहा लगे, तब तक आवे, "भैया हे चला, भैया आज पार्टी होए के चाही, भैया आज मन कहत है, भैया आज हे खवइये, भैया होवइ चला, हवइ चला।" एक महीने तक सारेन भैया खूब चूसेन, जब भैया झर गएन एकदम, सारेन सब हेराइ गएन, कौनो लगे न दिखाई पड़ता है। कौनो बात नहीं दोस्त, कौनो बात नहीं, समय आए तोहरो सहे के। अब एक महीने के बाद अब एकरे बदवा कैसे चले हमार खर्चा बर्चा, ई नाहीं समझ में आवत है। मैं चार दिन बाद मेहररुओ कहे, "हियाँ जा, हुआँ जा, हे लइया, हऊ लइया बा, हियाँ चला, हुआँ चला, माल नाई नबेली है, एक महीने भा बा।" अबे नाई बोलत है भाई, हो विदाई सिदाई पाए, आए भाई, चोरौधा रौधा दबाए के रखे होए, 10-20 हजार तो होबे करे, ओकर चले, लेकिन जब ओकर खतम होइ जाए, तब हमहिन चौकई शुरू करे, "भाई दे, हमहू के दे, अब कहाँ से लइया देब?" सरो हम बड़ा टेंशन परा बाटी, साला हमार कुल पैसा चुक गए, हमार खर्चा चली न पावत बा अब। अब मेहरारू वाला खर्चा हम कैसे थामब, कैसे चलाब, भगवान, बड़ी परेशानी आए। ये गाँव के लौंडो के ऊपर सारन हमरे बड़ी खिसियाई लागत आए, सारन मिल जाई ना, एक एक मिली के वो मरान मारब, एक एक मिली के उठाए उठाए पटकब सारन के, हाथ से गणेश जी के जे खात से, इतना इतना बहरिया जे जिहिए पात से। सारन मारन एकदम दिमाग खराब कर, यही जान लगी कि समझ में नहीं आवत हम का करी, सरवन एक महीने में हमका मारन बर्बाद कर देन। अगर वही पैसे बचाए होए तो सरवा हमार चलते कम से कम 3-4 महीने। कलकतिया, जेमे बड़ी बड़ी पतिया ना। अच्छा छुनारो का करब बड़ी बड़ी नथिया, कौनो नचिले है चोरवा ना ना। का करबे रे? हाँ? अरे तोहन तो कहे रहा हमका नथिया खरीदे बिना। अरे तोहन तो कहे रहा हमका नथिया खरीदे बदे। इतना महीना बीता ना, इतना बड़ा कैसने घुघुट मुँह काढ़ के। ए ढक, ए ढक, मारा कहीं एक ही। संस्कारी बहू बनो, हमारे गाँव में आई हो। अच्छा, अब इतना कैले? इतना कैले कैसे देखी रे? कैसे देखी सब? ऊपर उठाओ और ऊपर उठाओ। हाँ, अब बोल। छिनियारी कहीं, रही रही इतना कह देता है, रही रही इतना कह देता है। हाँ, तो इतना करा जितना देखे में बढ़िया लागे, नहीं जे आई इतना कह के ऐसे यार लपर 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 कह के देखाबू तो उ निक लागे, ना निक लागे। ओइसे नहीं बताई सकते का, मार मार बतावत है। हाँ, तो फिर ठीक से रहा करा ना, संस्कारी बन के रहा। एक महीने आए ना आए भवा, लकलकाए शुरू कर देबू तो गुस्सा न लागे, मारा भैया। बताओ बात का है? चल, हमका नथुनी देवावा। का? नथिया। नथिया? जौन ये सुनिए तक, जौन माने रहा बियाह में तो कह रहा, तब नाई लेके आया, फिर आया, कहा तोका हम गिफ्ट देबे मुँह देखाइए में, तब ना आई, ये सोचत रहे, आज दें, कल दें, आज दें, बोलत ना, देबो न करी। हाँ, तो मतलब एक महीना बियाह बीते ना भो, तोका नथिया चाही, नथिया चाही, हैं? कौन कह रहा ना, इतना बढ़िया से इंतजार करते रहते दिन, अब ना मानब हम, हमका पहिने का है, पहिने का है। हाँ, तुहिन कह रहा, कहे रहे, मतलब एक ही महीना बीते ना है, तोका जल्दुआई जाऊ, हमका चाही, चाही, चाही। अरे भाई, मिले, हम तोका माने बाटी, तोका दे भाई। अबे एक ही महीने बियाह बीते भा बाटई, अबे एकदम चापम चाप जेबा हमार गरम रहा भाई, तेलवाई पाए रहे, कोहबरे में पाए रहे, खिचड़ी पाए रहे, सब पैसे के पैसे पाए रहे कुल। एक महीना हमार जेबा एकदम गरम रहा, चलत रहा। अब एक महीने और बीते भाई, एकदम कंगाल थोड़ा हमका और हो, तो ओकरे बाद हम खुदे कमाई जाए। जब कमाई जाए, पैसा कौड़ी कमाब, तब तोका भी तो नथी लेके आओ भाई। हम नहीं आओ थोड़ी बाटी तोका नथी न देबै, नथिये माने तो नथिये देब, बस जब कमाए लगब तब देब। अगर तोरे नाई रिहाइश होत बाटे, ना दे पउबे हम तोका, अगर ई लागत है, तो अगर तोरे पास पैसा होई, तो दे पैसा, हम अब्बे तोर नथिया लइ जाए के तोरे मुँहे मारब। का हम कमात ही का, कहाँ से लइ आई पैसा हम? अब ले कहा आजकल, आजकल लगाए रहा है, अब छिनार के कदनी कहिए कमाई, कदनी कहिए देही हमका। हाँ, तो जब नाई कमात हऊ, नाई पैसा, तो फिर शांत मार के बैठी रहा, जब हम कमाए लगब, जब हमरे पैसा होए, देब। भाई, गाँव लौटे एक महीने में हमका आधा से ज्यादा कंगाल बनाए चुके हैं। बहुत चलबे 10-15 दिन और चलबे, ओकर बाद एकदम कंगाले हो जाबे। घर दुआर छोड़ चला जब कमाए, और जब कमात भाई तोहार नथी लेके तोहरे मुँहे पे मारब। लेकिन हमका भाई परेशान जिन करा, खिसी है हमरे बहुत तेज लागत भाई साहब, अगर किचिर किचिर करबू तो ऐसे मारो दो तीन लपोड़ा, हाथ और निकल नाचे लगे तोहार। ऐसे ताऊ दिखावत है जैसे हम तोसे कर्जा मांगत ही। हाँ, कर्जा नाय मांगत हूँ, हमहू जानते कर्जा नाय मांगत हूँ भाई, माने रहे वही कहत हूँ, लेकिन हमहू कहत ही माने तोका देब, कतौ भाग ना जाता ही देशवा छोड़ के। ठीक बा, रहब यहीं घरा में। हमका पता है, लेकिन तोरे ऊपर भरोसा नहीं। एक काम करा, जौन हमार बाबू अंगूठी दे रहेन हैं, गाड़ी दे रहेन हैं, हमका दे, हम बेच के अपन नथी बनवाई लेबे। ए, जौन हमार बाबू अंगूठी दे रहेन, गाड़ी दे रहेन, हमका दे दे, हम बेच के अंगूठी बनवाई लेबे। मारब एक मुक्का भाई तोका हम। चलिए, तोका अंगूठी दे, गाड़ी दे, तू बेच के नथी बनवाबू? जौन बा उहो कमाई दे। हाँ? एक पैसा के बुद्धि नहीं है। जौन तोर बाबू हमका दइ देहेन, जान ला दइ देहेन, ओका हम देब ना, ओका भुलाइ जात जा। जौन माने बाटी अगर पाइ जाऊ, ठीक है, या ना पाबू, कौनो बात ही नहीं। तोहार हम कब्बे से गदर गदर सुनत हई, तू एक काम कर, गया अंगूठी दा हमका। कहाँ है अंगूठी? निकाला। हम एका बेच के। हाँ, निकाला, निकाला, अंगुरियन सीधी करा। मार, मार। हाँ, निकाला, अंगुरी सीधी करवाई, करवाई। अंगुरी कट जाएगी, लेकिन अंगूठी नहीं निकलेगी, निकालो। तू दे ना, हम बेच के अपन अथी बनवाई लेबै। काहे दे दे, काहे दे दे? जौन हमका दे दे, तोरे बाबू दे दे। निकल गई, निकल गई। ए, निकल गई, निकल गई, निकाल ला, अरे माँ। निकाल ला, अंगूठी ले ही। ये खबा ऐसे मारा। कहा थे हमार, हम जल्दी अब अपने बाबू के लिए फोन लगाऊ ना, जल्दी कुल बताई देब, कह देब हमका माने रहे ना थी देन ना है, हमारा हाथ मसक देन टूट गए। हाँ, जा, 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 बताई, जा, जा, भाग, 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 जा, बताई, भाग, जा, जा। दे दे अंगूठी, हम बेच के बनवाई लेबै ना। नहीं, ना, ना दे भाई, हमका दीने, तोका भी हम जाते गड़की बेच देबै। गड़की जा, बेच दे, जा, जा, गड़की लगा, जा, जवान हाथ ऐसे मारा, भुइयां नाचे लगबो, ठीक बा? जाते अब्बे अपने हाँ, जा, भाग, भाग जल्दी, भाग जल्दी, भाग। अंगूठी लाई नथिया बनवाई। बनवाओ तो का नथिया, अब ले सोचे रहे बनवाए देबै, लेकिन अब ना बनवाओ भाई, जबरदस्ती करबू त काहे बनवाओ? अब हमहू मनई है, बनवाओ बिन का नथिया। अब भाई जौन पैसा बचा है 2-4-10 हजार, अब चलाओ भी एक महीना, एक महीना बाद ही कमाए जाब, लेकिन नथिया ना बनवाओ बिन का। बड़की बनी है, नथिया ले, नथिया ले, कचर कचर आग मचाइन बाटिन। एक महीना अब ना बहान आए भाई साहब, तो पहुँचते मान ठा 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 लड़ाई शुरू कर दीन बाटिन। रावण के बहिन होइ गई हैं। नथिया ले, देवाओ बिन का नथिया। लगाइल फोन अपने बाबू लगे, लगाइ ले, बोलाइल जल्दी से। चलते ही आज अपने बाबू के लगे फोन लगाउब और बोलाउब उनका। देखा आज ही पूरा पंचायत करवाउब हम, जौन देत नाई हम मान के ने। हेलो। हेलो। हाँ बाबू। हाँ बेटी। बाबू, आज हमरे घरे चला आवत है। अरे का करे तोरे घरे चला आई? बाबू जौन हमका माने रहन नथिये देवी ने ना देहेन नाय, और उल्टा बेरी कहत है कि जब नाय तोहरे लगे पैसा है, नाय खरीदत हा, हमका दई द अंगूठिया, हम जौन हमरे माई बाबू दे रहन, हम आपन बेच के बनवाई ले, नाय देता, ना अंगूठिये देता, ना गड़िये देता, उल्टा बेरी हमका डांटत ओटत है, कहत हन ज्यादा बोलू मरबो करबे। हाँ? हाँ। तो बिट्टी अगर हम आ जात मेरी ई जान लबायो नथियो की कुल बनवा दी, हम लागम मारे उनका जौन है, उनका हम कहे रहे जौन है, हमरे बिटिया के नथिये दई दिया, हम तोका गाड़ी देते, अंगूठी देते, चैन ना दे पाए, चैन आगे पीछे दे तोका। हाँ बाबू, बनवावत ना है ना। और हमका बाती बाती मरबई करत हिन बहुत। चल ठीक है, हम आवत है तोरे, रख फोन रख, आवत है। हाँ, आउबा तबई तोई तोरे समझाए मनी तबई खरीदी, नहीं तो खरीदे ओरीदे वाला नहीं है। ओ, हम तोड़ जाओ उनका गोड़वा सोड़वा। ठीक है, आवा। आवत है। अगर हमका नथिये न मिली ने? नथिया ले, नथिया, इनका देवाओ नथिया। हम बोलाए हैं बाबू का, अपने बोलावा कि इन्हें बोलावा ही दिया। आवे तो उनके बाबू को देख लेते हम। ये आओ, जा, जा, बिटिक लेके आओ, बिटिक लेके आओ। अरे, आई ना उठा। ये बतावा तू, हाँ। जब हम तोहार बियाह के है, हाँ। खिचड़ी पर नंगाई गया, हाँ। तोका गाड़ी दे है, हाँ। अंगूठी दे है, हाँ। भाई चैन ना दे पाए, हाँ। एका माने रहे आगे पीछे देब तोका। हाँ, तो काहे ना दे पाया, काहे ना दे पाया तू ये भाई? बतावा भाई, हमरे बिटिया के नथियवा काहे ना बनवाया? तू हमका चैनिया काहे ना दे? चैनिया जब खिचड़िया खात रहा, गड़िया दे, अंगूठिया दे, तबे बता रहे दामाद जी पैसा ना हो पाया है, थोड़ा एक दुई महीने बाद देब। हाँ, तो भाई, उहे बतिया हम इनसे कहत बाटी कि नथिये बनाए होई पावत पैसा। अबे भाई साहब, कमाए उमाए जात, पैसा कौड़ी होए, नथिये बनवाए देब। इनके मुँहे मारब नथिये राजू। इहे तक हम इहौ कहे कि अगर तोरे लगे पैसा कौड़ी होए, दे भाई, हम तोर नथिये लइए, तुरंत तोरे मुँहे मारब। अब तुहूँ से कहत बाटी, अगर तोरे लगे पैसा कौड़ी होए, तू ही न हमका दे। तब उनका नथिये लेके इनके मुँहे मारी भाई, हम और का बताइए, बतावा। यार, तू गजब बात बतलाते हैं यार। तू यार खिचड़ी खाया, हाँ। ओमे जवन है कम से कम ना 2-2.5 हजार रुपया मार्या, हाँ। कोहबरे में गया जवन है उहू 2.5-3 हजार मार्या, हाँ, हाँ। जयमाल पे गया कम से कम 17-18 हजार वही मार्या। हाँ, हाँ। एक नतिये तू 10 हजार बनवा के ना दे सकता हमरे बिटिया के। हाँ, तो जयमालो आधा आधा भरा है ना, अगर 10-12 हजार हम मारे, 10-12 हजार तोहू मारे हो भाई साहब, वही चैनिये बनवा के हमका दीन होता तो हम नथी बनवा के दे दे, लेकिन हम बनवाओ एक नाई कहते कि ना बनवाओ, लेकिन जब कमाए लगे तब बनवाओ। तब तो के हाथ छियारी के हम 300 बराती लइके आवत ही, बराती लइके आवत हमें कुल ना खर्चा होई हुआ। लफड़ा बढ़ावत है हाँ, छिनारी के। हम पहिले तोका बता रहे भाई साहब, हमार बराती यहीं, हम अकेल भाई यही भैया, बराती हमार ज्यादा हो जाई, बराती के सेव पानी पका दे हो, चाहे बराती हमार ज्यादा रही, तो एक बजे तोसी लड़ाई नहीं करे क्या है? हम तोका सब कुछ पहिले बता रहे थे, हमार चैन काहे काटत? यार, हमरे भी जान ले, इतना तेज गुस्सा लागत है दामाद जी। अबे तू हमरे बिटिया के जौन है, ओका देतउ ना यहाँ जौन है, फिर ओकरे बाद जब ना तब ओका मारत है, ई कौनो उचित बात है? मारे नाही, मारे नाही, पूछला मारे नाही, एक हाथ फोन लगाए रहा, काहे जौन है हमार हाथ देन, ऐर देन, हाँ, ऐर देन। हाँ, तब अंगूठी निकाल दे, नमो भाई, इधर उधर करबे करे, बताऊ ना। अगर अब है तो ऐसे कट जाता अंगुरिया हमार, कट जाता अंगुरिया ऐसे। कट जाता है, हाँ। तोहार अंगुरिया खींचत रही, हाँ, हाँ। वो गड़िया बाकी नहीं आए, गाड़ी अपन चलावत रहा, बाजार हाट करत रहा, हाँ। अंगूठिया दई दीन होता, उहो लड़की आए, उ बनवाए तोहरे घर में रहे, हाँ। बिहान तोहरे दुख बीमारी पकड़े, हाँ। बेच के अपन काम कर ले। हाँ, तो ये अगर मेरे तब बेच काम होता है का है? बाजार में जाते चार मनई देखत है, भाई कहत है, हाँ, बियाह में गाड़ी पाएन, अंगूठी पाएन, बढ़िया पोजीशन बनता है, तोहरो हमारा पहिन गम नथिये बनवा के दे दे, पहिन के घुघुट काढ़ के टहरी घर में आवा, लकर लकर करी, बहरे के मनई देखे ने भाई, कौन पोजीशन बने भाई, कौन पोजीशन बने? हाँ, और कभी सही कहते हैं। अरे नहीं के बकलेन सारे, तोका जवन है हमरो बियाह, यहाँ बिट्टी कोर बोल। काहे चैनिया ना दिया? चैनिया ना दिया, सारे तई हमार बेटवा है रे, सारे नहीं हमका लगता ही नहीं है तई हमार बेटवा है। सारे नहीं हम तोका लियाई का ही, घरे इनका का लियाई का है बाबू, जिन लियाई है। मार, मार, मार इनका सरू को, मार, भगाई दे। मार के भगाई दे इनका। हाँ, भगाई देबो, मार सारा हमरी ओर बोलता है तो मार भगाई देबो। हाँ? तोका चैन नहीं दिन, तोका बड़ी माँ खाए, हमका नथिया नहीं बनवे तब नहीं। हाँ, तब नहीं। जैसे हमका चैन नहीं दिन माँ खाए, वैसे तू नथिया नहीं देते माँ खाए चाहिए। बस बात खत्म, बराबर है, ऐसा भाई ना पहले देखा दामाद जी, ज्यादा किचाही नहीं फाना चाहे। ओए मऊ चाहता है, ओए मऊ चाहता है, ओए मऊ चाहता है। इतनी बात पे हमार दिमाग हरदम क्रेक हो जाता है। हाँ, तो क्रेक हमारा हो जाए, तोहार इतना होत है, हमार इतना होत है। तू बनवाऊबा कि ना, हाँ या ना बतावा? देब, तो लेकिन थोड़ा और कंगाल हो जाए तब देब। अबे पैसा कौड़ी चलता है, जौन बियाह में पाए रहे, तिलवाई पाए रहे, खिचड़ी पाए रहे, कोहबरे में पाए रहे, सब चलता है। थोड़ा और कंगाल हो जाए, 10-15 दिन बाद कमाई जाए, ओकरे बाद पैसा कौड़ी आए देब। अरे यार, जब तू कंगाल ही हो जाबे, तब का घंटा देबे, कहाँ देबे, हाँ? कहाँ देबे, भीख मांग देबे? जब कंगाल हो जाब तब कमाए जाब, जब कमाए जाब तब पैसा आए, जब पैसा आए तब देबे यार। यार, हम कहते कंगाल होई से बढ़िया है, कल ही परसों बनवा के दे दिया। कल ही परसों कहाँ से दे दिया, कहाँ से दे दिया कल ही परसों में? जवन पैसवा पाए रहा तेलवइयो लोइया में। सब उड़ गए, गाँव लौटे सब पिए, उड़ गए, उड़ गए। पियावत रहन जाए के। माने पियब जरूरी रहे? लौटे के पियावत रहे, अपनो ना पियत रहे, ठीक है? लौटे आए कह देत रहे, भाई सब बियाह तोर पर रहा, खर्चा बर्चा नहीं करे, खर्चा बर्चा करत, भाई दिल बड़ा है यार, दिल बड़ा है। उनका सबके मान लिया और हमका तो का, तू तो घरे का हो। इतना नान के होई गए बा। तू घरे का हो भाई, तोका माने आगे पीछे देत रहा, गाँव के लौंडे सारे रिसियाए जही त कैसे करबई हम? हम और रिसियाए के भाई जब नैहरे न तराई थे गाँव के लौंडा लेके। हाँ, गाँव के लौंडा रहे, कैसे जाबो नैहरे? ढाई चप्पल मारा पट से। मार दा, तू मार दा। देख ले बाबू, तोरे सामने धमकी देता हाँ हमका। छिनियारी के 1 रुपया बा ना गाड़ी में जवन है, जाइए दोस्त के जवन है, चार चाउमीन दारू पियावत है। पूछ ले गाँव के कौ लौंडा नहीं जाए, देख भैया दारू ना पिया रहे, तब भगवान कसम खाए कहत ही, घर दुआर तोरे नाम कह देब हम। पूछ ले गाँव में जाके, अच्छा, बतावा। कौन लौंडा जाए पूछ ले तू। हम यार कहत ही गाँव देख लौंडा लफाड़ी बोलाए लाओ, जेका जेका खियाए पियाए रहा, हमार मेरा झगड़ा करता है, बनवा के गहना, बनवा दे यहीं ले आई के। ओ काहे बनवाए दे भाई, हम माने रहे, हम बनवाओ, लेकिन जब कमाए लगब तब बनवाओ। तब यार 17-18 हजार रुपये कुल पाए रहे, तू कहाँ उड़ाए दिया? ये यार, एक महीना बियाह बीते होई जो बात आई। गाँव में कई लौंडा हैं, पता बा, बहुत लौंडा हैं। रोज अगर चार बोतल खरीदी तब वो इनका खत्म होई जाए। हाँ, तोका ज्यादा पता, तोका ज्यादा पता है। पता ना रहे, पता ना रहे, बतावत है। मेहरारू तोहार है, ओकन पता रहे, केका पता रहे, बतावत है। 1 रुपये से मांगे हैं, बैठक 1 रुपये मांगे हैं, 1 रुपये पे नहीं मांगे हैं। सारी बात छोड़ा, हमका चल के देवाए दे बस। नहीं तो हम बिहान सवेरे कहा कि चली जाब, अगर नैहरे चली जाब ना तो आउब ना, कब हम हाँ, जा, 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 नैहरे जा ना देव, अब जा। ये देखा, अबले सोचे रहे देवाए दे, अबले सोचे रहे देवाए दे, लेकिन एक बस कचर कचर पिचिर पिचिर मचाए बाटे, तोहरे लगे फोन लगाए दे, तोका बुला लिए, नथिया ना देते, हेव ना करते, उन्हों का, जो उनका रुका ले जा ना देव, जा। अरे यार, जब केहू के बिटिया के यार जो ना परेशान करबा त यार बाप ने बोला, के का बोलाया, के का बोलाया? अरे कितना परेशान कर दिया इनका। दही में कहा थे, चाप दे तो पकड़ ना। चुप कर। तो का एक में नहीं बुला रहे, छोड़े बाबू। कैसे चाप दे? अब हम मारे शुरू कर दे। नहीं, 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 हमरे भैया छोड़ दे। ये बटुआ सारे। अरे राम। आज मारे मार। नहीं, ये बाबू तो एक मिनट नहीं बुला रहे, छोड़, रुक जा, रुक जा, नहीं, नहीं, हाँ, हाँ, आज मार, हट जा, पहले बता। अरे बाबू तो खड़ा कर नहीं बुला रहे। तो कई देखा दिए कभी नहीं बुला रहे हैं ना? जब हम तोका पहिले बता दे, फोने पे बिट्टी हमार दिमाग थोड़ा क्रैक है। अब मार डावे नहीं, हम अब्बे मार डावे नहीं सरऊ के। तो हम झगड़ा करे बिन बुलाए रहे। फेंक देब। मर बे। मारे फूट गई भाई, तू के मार देब, ठीक है? हाँ, फूट गया। और का? ना झगड़ा कर। झगड़ा कर। कितना बार हार के बाबू का भी नहीं बुलाए ही ने। पहिले रुक, हम ही खातिर आवत ना रहे, तई हमें कहे, बाबू हमें मारत है, हमें जो ना है, नथी बनवात ना है, हम कहे जात है। तो हमरे भाई छोड़ पहले नान के, वो हमें लग पहले रुका, पहले रुका। आज के बाद तोरे दुनू प्राणी के मैटर में ना आओ, ठीक है? तोका हम बोलाए रहे कि आ बाबू समझाए, हमका नथिया खरीद, एक माई कह रहे कि आके मारपीट कराया। मारपीट हम कीनो ना रहे, कहा तन जौन करे को कइले, ना खरीदब, ना खरीदब, अब गुस्सा ना लागे। तोका पहले पता है, जब हम इतना ना रहे, तभी हमारा गुस्सा कंट्रोल ना होता है। हाँ, काहे से कि हम तोसे पहिले पैदा भई रहे ने। तोका हम ई खातिर कहे रहे ना, हमका जिन बोलाए। अगर बोलउबे तो महाभारत पक्का खड़ा होइ जाए। कान पकड़ सॉरी मार दिया, तोका कभो ना बोलाउब, ठीक है? तो बोलावे के जरूरत ना है, ना फलाने तोरे की आई है, आज बाद रिश्ता खतम। चल रे मोटको, चल। देख ले, कहाँ ले तोका खरीद, तोहरे जाती हमार बाबू रिसिया चला गए। अरे, ओका बाद में खरीदे, पहले ये देखी। चला, बड़ा आई है।